यार भैया रे, तू बहुत बड़ी गलती करे मार के। तो पार्टी देखा जी लखत रहे, तुमको पता नहीं मारू दे हमका। अच्छा भैया, ज्यादा जोर तो ना लाग? अरे अब लगत हब्बे, का बताई, देखबे लाल होए पीछे पूरा। अरे जा, अब देखा ना, चला। अरे, हम कहते भैया देख ले, दे, दोबारा फिर भी मार दे, ठीक हो जाए। पगले है का बे, का बोलत है ते? अरे मतलब हमारे कहे के मतलब दोबारा ये तेल लगा दे, सही हो जाए। हाँ चला, पहले मेहरारू पैसा ली बताई, चला दोस्त पार्टी दे। चला ठीक है। गौना में चली लौंडन के पार्टी उटी दे दी, दूसरे के शादी ब्याह में बहुत खाए, यही अकसवर में चली पार्टी दी, सारे ना कहबे करिहन, हमहू अपन शादी के लिए एको रुपये खियाए नहीं। चलिए एक काम करो, नान के खियाए दी सारे का आज। आज चलती पुराने अड्डे ना बैठे, आज चलती नईके अड्डे बैठे, जहाँ सब गाँव वाले इकट्ठा होत हिन, अकसवर में चलते हुए जना आज पार्टी दे दी उन्हें इनका। ना, ना, सोचिए पार्टी देख ना मारा, अपने पुराने अड्डे बैठे। आज जहाँ बैठा थे सारे, उन्हें चलते हुए ही बैठे, उन्हें नहीं खिया दी सारे इनके चली। ये का करे भाई, गौना म गएन है? चला जाए दा, कोनो काम होए तबई ग होइहैं। चला जाए दा, हमसे का ले दे के है। चली यार, बहुत गर्मी है, तनिक आराम कर ली तो। बहुत गर्मी है भाई, तनिक हवा लागत जाए। अरे यार, हुआँ का करता है, मैं ना समझ। अच्छा, गर्मी है, पेड़ के तरे बैठ के हवा लेत हो। चली देखी तो। कस बे, हियाँ का करता है? पहला नंबर इज्जत से बात करे। का इज्जत से बात करी बे, का गड़बड़ हम बोले? पहला नंबर तू इज्जत से बात करे, बताई तो का हम। अरे यार, तू भांग उंग खाया का? ई बतावा, हम इज्जत से बात करते, का गड़बड़ कहे? ई कौन बात है बे? अरे यार, बे कह दीन तो ओमन कौन बड़ी बात होइ गई? सुना। हाँ। अब भाई बे, वो बात छोड़ा, कहते मनीषवा शादी करे है, आवा चला, वो पार्टी उटी उसी मांगा जाए, ना है तो साला बहुत वो है, मतलब कि पार्टी उटी ना दे, बहुत ही खवा पियो के डेरात है। हाँ, तो सही कहा था। यही के मारा तोका हुआँ पूछत है, बे वो बात करता है। चला आवा, पार्टी दे, मांगा जाए उसी। चल आवा मांगी। हाँ, चला आवा, चला जाए। इतनी देर से बैठा है, 4-5 मिनट होइए, कौनो लौंडोन अउबे न भएन। हमका लगा कबाड़ उबाड़ बिने चला गएन का सारेन। इतनी देर होइए, का करे लागेन? इनसे कुछ काम रहा ने, कानी कहाँ चला गए? ना आवे तो इनका बताई थी आज। कस यार, हाँ। एमू रावा, हमरे एक बात ना समझ में आवत है यार, कुल हेर जाए ओका मनीषवा के यार, पता ना चलता है, कतौ गौना छोड़ के यार ना चला गवा पार्टी देख मारा। पता ना, छोड़ के चला गया होए। अरे हम इतना हरामी मनई, यही हमरे बियाहे में जान ला खाए यहाँ का, चाहे कोने में ना मूसे के बिली में घुसा होइहैं, तबो इनका हेर के हम निकारब जरूर। हाँ, हेर के निकारब जरूर। हाँ, अब यार तोहरे भी हम तो खाए रहे ने। और क्या, हम तो उनका मरबो कर पाइए तो। हाँ, गुस्सा बहुत लागत क्या जान लग, हमें इतना मेहनत से हेरत उनका पता जितना आवा तो एक जगह और देखी तो बताई। चला देखी। अरे ते देखात ना बाटे, एक बार देखाइ जाए, आरी बगल देखत देखत कतौ ना देखात है, एक बार मिल जाए इनका गोड़ हाथ हम तोरिन देब। इतना देर से बैठा है भाई साहब, इन्हें ना आए नहीं, अगर रात की पार्टी के नाम लेन सारे मारब हाथ गोड़ टूट जाए सारे, कितनी देर से बैठा है बतावा। 2-4 मिनट से ज्यादा अपना लगा, मऊ घरे काम है यार। ना देखात है, कौनो बात ना है, मिल जा तू बताए, चला आवा हो, चला जाए। चला। इतनी देर से पता नहीं कहाँ चला गया है, गुस्सा ही लागत है हमरे, आवे तो आज इनका बताई थी हम। इतनी देर होई सारे ना आए नहीं। अरे, बैठे, पार्टी अरे, अरे भैया, अरे भैया, अरे, अरे भैया, का मारा था? पहले ई बताओ कि पार्टी हमका न देबे? पार्टी देबे तो तू घूमत कहाँ है यार? मारत है काहे, पहले बतावा। साले पार्टी न देख मारा, हमरे सबके शादी में एकदम बराबर खाया। अपनी दाएं पार्टी न देख मारा, हियाँ कोने आके बैठा है? अरे तो पुरनके अड्डो पे यहीं बैठत रहे, हाँ? यहीं आए रहे बिना। अच्छा, तो आ अड्डा दूसरी जगह रहा नहीं, हम हुआँ कहाँ कहाँ तो हेरी जाए, हुआँ हेरे गए, दू जगह और हेरे, कतौ मिला ना, इतनी गुस्सा लाग रही। जान ला, बहिं तबे कम मारे, बहिं और मारब। ई बताओ, ई बताओ, तू सब कहाँ रहा? हम कब्बे से बैठे तो सबका हेरत ही। ई बताओ, पार्टी तो कहे नहीं दे हमका सबका, हमरे सब पार्टी तो आई नहीं मियाँ। सर, झूठ बोल रहा। अरे, झूठ बोल बे। पगले है का बे, ते पार्टी देन के मारा यहाँ बैठा रहे कब्बे से। झूठ बोलबू, फिर झूठ बोलबू। झूठ नहीं बोलते। ए सारे, पार्टी तो कब्बे बैठे, तुन्हाए कहाँ रही बताओ? अच्छा, इनका बताओ, कहाँ कहाँ हेरे इनका? बहुत कुल हेर डाए, बतावत है, तू मिलबे ना भैया। हियाँ जहाँ डेली बैठे रहे, हियाँ काहे ना आया? एक बार दो बैठे रहे, का हुआँ ना बैठा? ई सब हमार अड्डा है, हियाँ हम सब बैठत रहे, हाँ। हाँ, त इही खातिरदार है तोरे अड्डा की तू सबको हियाँ ही होवे, चली पार्टी दे दी। अरे यार, अच्छा, मतलब पार्टी दे के मारा हियाँ बैठा रहा। हाँ यार, मारे हमका पीट के बहाए देहे। नहीं यार, हम सोचे यार पार्टी न दे के मारा हियाँ चुप्पे से आके बैठा हा। अरे 10-15 दिन होइए, कमा धमा लेना, हम कहे पार्टी दे, तो का सबके हेरत रहे कब्बे से। अरे यार, बड़ा यार गलती होइ गई यार, बिना मतलब के इनका मार दे। हाँ, चला पार्टी दे दे दो सबका। अरे यार भैया, हाथ जोड़ते यार, गलती होइ गई, बिना मतलब मार दे। चला जाए दे यार, अब होइन गया, लेकिन बहुत गलत करे यहाँ। अरे भैया, अब का करी, तू मारत हो, मार लिया। नहीं, जाए दे, अब हो गया। सुना। हाँ। तो यार, पहले तोका बोले के चाहत रहन ना कि हम पार्टी दे के मारा हियाँ बैठा है। अरे, तो पहले बोले देबे तो कि भना भन आया, पीट के बहाए देहा। चला, अच्छा भैया, चला, ठीक है। चला, एक काम करा, चला, पार्टी दिया। चला, अब चला। चला, ठीक है, चला जाए। यार भैया रे, तो बहुत बड़ी गलती करे मार के, तो पार्टी दे खातिर लखत रहे, तो पता नहीं मारू दे हमका। अच्छा भैया, ज्यादा जोर तो ना लाग? अरे अब लगत हब्बे का बताई, देखबे लाल होए पीछे पूरा। अरे जा, अब देखा ना, चला। अरे, हम कहते भैया देख ले द्या, दोबारा फिर भी मार दे, ठीक हो जाए। पगले है का बे, का बोलत है ते? अरे मतलब हमारे कहे के मतलब दोबारा ये तेल लगा दे, सही हो जाए। हाँ चला, पहले मेहरारू पैसा ली बताई, चला 200 पार्टी दी। चला ठीक है। ए भैया, एक काम करा, तू सबको यहीं रुका, हम आवत है, ठीक है, मेहरारू बात कह के। का कहत है यार? यहीं रुका रहा, हम आवत है पैसो लेके मेहरारू, ठीक है? जा, जा। कहो, सुनत क्या है? हाँ। तै हियाँ आवा। का भा? कहते तै 200 रुपया दे। आ, कहाँ रहा तू? अरे तै गए रहे बहरो घूमे। इतनी देर से हम लखत है, काम रहन कि नहीं? काम धाम छोड़ा, कहते तै 200 रुपया दे दे, ठीक है? पहले काम कइ देता, बर्तन धोए के, बर्तन धो देता, जाया। अरे बर्तन तो बाद में धो दे। हम पैसा ना देब, पहले बर्तन धो देबा तब देब। बाद में धो देब ना। तो भाई पैसा हम ना देबे फिर। लिया, अच्छा धोइ देत ही। लिया, बर्तनो कहाँ बा? आए अंदर लेके आवत ही। केथा बिना यार बर्तन उर्तन कौन बात करता है यार ई? हमका लागत है नवा मगावत होए। हो सकत है। जा बर्तनो लेके आवा। ये सब जने का करता है? कहो पैसा वैसा दे के बारे में देखावत है का आपने मेहररू हमका तोहका? हाँ, देखावत होए पैसे दे के मारा। हो सकत है। अरे नहाने न, हाँ। इन्हें भीख मांगे आए हैं। अरे ठीक है, फिर हम जाते बर्तन निकाल हाँ, तो बर्तन निकालते हैं, इन्हें भेज दी, ठीक है? ठीक है। कस भैया, कुछ सुनत नहीं? हाँ भैया, सुने तो, सुने नया बर्तन उर्तन ले वाला है। हाँ, हाँ यार, नया बर्तन ले वाला ही। हाँ तो भैया, पार्टिया का हो, पैसवा मिला? पैसवा मिल गया, जुगाड़ हो गया है। चला ठीक है, तो घरे चला, 2 मिनट में आवत ही हम। सही में ना? हाँ यार, डरा ना, एकदम तगड़ी पार्टी हो जाए। हाँ, कुछ हमका तोहरे बात पे विश्वासो ना लागत है। अरे विश्वास, आज विश्वास करा जा। चला जाए हो। अगर ना आए तो इनका हाथों गोड़ तोड़ दो, चला। अरे हो, पार्टी जा यार। चली पैसवा ले ली। बर्तनवा लिया आवा। आवत है। लेके आवा। ले। सोचे तरी बाद में ना धोई दी। नहीं, अबहीं धोवा, नहीं फिर चला जाबे तब ना। चला ठीक, धोए के आवत है, पैसे के जुगाड़ कर रहा है। अच्छा, ठीक है। हाँ। ठीक है, लेके आवा धोए के। चली यार, बर्तन धोई दी, पैसा मिल जाए। इन्हन सारे पार्टी दे खातिर मेहरारू जौन कहत ये सब करे के पड़ता है। बस तनी धोई ली, होई जाए सारे के 200 रुपये ले चली दे सारे, आज मरबो बहन। क्या बताई, का का ना करे के पड़े, जिंदगी बेकार है। हमका लागत ना बा यार कि पार्टी उटी दे उ। हाँ, मऊ ना लागत है। बस एक ठे और बचा है यार, ये धोई दी, धोई दी पार्टी जुगाड़। कहा थे कि गिलसियो हाथ ले आई धोई दे। अब धोई ली ना बहिन, ना धो। चला ठीक है, जिन धोआ। हाँ, जा बाद में धो दे। ठीक है। धो डाले, जब देखा तब कामेन के कहत रहत ही, अब हम ना धोब। कहाँ गऊ? ले बर्तनवा। ला। ले बर्तनवा, पैसवा दे, लेट ना करा। ले पैसवा। कितना है? जितना मांगे रहे। 200 ना? हाँ। चला ठीक है, जा तू घरे में। ठीक है। जा, ईशान के पार्टी दे दी। यार, इतनी देर हुई पार्टी, ये ना दी, कहाँ यार? अरे यार, अब किधर मारे जाता है? अरे यार भैया, थोड़ा माटी लाग रही, झरियावे जात रहे। अरे यार भैया, हम तो डेराइ गए यार एकदम। यार काहे बिना मतलब का हम सब मारब यार। वह डेराइ गए यार, तू ऐसे तमहिनो आया भना भन मारे लाग गया। अरे यार नहीं यार, बिना मतलब कैसे थोड़को मारब। चला ठीक है, पैसे के जुगाड़ होइ गया है। पैसे के जुगाड़ होइ गया? हाँ। देखी। 200 है। यार 200 रुपये में का होए? 200 में आइ ना यार। अरे 250-300 रुपये के पनीर या यार, 100-200 रुपये के मसाला हो जाए, 100 प्याज, कहाँ होइ पाए? 500 रुपये कम से कम ले आवा। अरे एडजस्ट करा आज यार। एडजस्ट नाहीं, हमरो सब कहे ऐसे कहत रहे, एडजस्ट कैले त करे हा। करे तो ना रहे यार, पैसा ना रहा। जा, जा, चला हम फिर चलते ही। ना, यहीं रहा, एक काम करा, हम जाते ही। चला ठीक है, हम सब यहीं न रहब, जाते फिर अब तैक देर के बाद मिलब, ठीक? ठीक है, बस 2 मिनट जा, लेट ना कर, लेट ना कर, हम आवत ही, ठीक है? यहीं खड़ा रही का? हाँ, यहीं रहा, तब वो दिक्कत ना आया है। का हो, खड़ा रही? खड़ा ना रहता नहीं का। बस चला ठीक। लेके आइए। तोरे घर कुछ काम उम तो ना आया है? कुछ काम ना है भाई। जा होई ही। ठीक, ठीक, आवत हैं हम। आवे दे सारे के यार, दूसरा सार 200 रुपये लेके आ रहन। जैतू हुआ, उसो को मेहरू हमका लागत है। कबे का ओकरे मेहरू के पता है का कि पार्टी बिना पैसा मांगत रहन? पता ना हुआ, जाना है, अनजाना है का। हाँ, जाए दे, कौनो पता ना, छोड़ा, जाए दे, लेके आवा, हमका वो पार्टी दे, बस, और किथौ ना मतलब। हाँ, ओका पार्टी चाहे, अपन चाहे जान लेके आओ। हाँ, और का। ये सारे अच्छा नाटक करेन हैं, शादी में सारे खाए न होई तब। माँ बुलाई तो। कहो। हाँ। तैं आवा। अब का बा? का देते 300 रुपया और दे दे तू। हमरे लगे पैसा वैसा नाहीं बाटे। दे, ई तो जरूरी है ना, कहबे न करी हम। हम काम से रखे, तू का करबा पैसो बतावा भाई। अरे जरूरी है तनिस ना। हम पैसे वैसे ना देबे। अरे ओकर तबीयत खराब होइ गया, जोन आ रहन ओकर। तबीयत खराब होइ गया? हाँ, वो जरूरी है, दे दे पैसवा। एक ही काम आ, फिर कह दे तो फिर दे दे हम। का काम है? कपड़ा धोए का है। बाद में धोआ लू ना, धोए दे, धो तो ऐसे रही थी। नाही, अबही धोवा। बहन जरूरी है? हाँ। लिया तो भन्न लिया, भन्न धो जाई। ठीक है। या लेके आवा। यार का बताई, 300 रुपये ताई कपड़ा धोए पड़े अब दो। ले ना, ये की धोए के है। ठीक है। और का करबा पैसवा तू? अबे 200 रुपये तबही लग गया भाई, 300 मांगत है। अरे उन्हें बेगर दरुइये खाबो न करियन ना। का कहत है तू? अरे मतलब दवाइये खाबे न करियन बेगर ओथा का, पनिये का। ठीक है, धो के लेके आओ, पैसा हम देते ही। ठीक है, ठीक। बहुत पैसा खर्चा करता है इन्हन बीचे, पता नहीं का करता है। अल्लाह, क्या क्या नहीं करे पड़ता है। क्या तेरी जिंदगी की, जिंदगी नरक है, हो गया है। अरे यार, ये बड़ा टाइम लगावत है यार, इतनी देर खड़ा ही यार, जौन कुछ खाए पिए, वो सार पेटवा खत्म हो गया है। हाँ यार, देखे पचक गया था एकदम। चली देखी सारे का करता है यार, बड़ा देर लगावत है। तब भैया, ई का होता है? अरे यार, ई पैंट अटे। अरे पैंट अटे यार, तू का हमका सबको कहा पार्टी दे खातिर आवत ही, मतलब घरे आ रहा पार्टी दे मारा, पैसा लग जाए भी नहीं, ई का करता है? अरे हमरे पैंट उतनी गंदा हो गया, वो धोवे जात रहे बस। का बा, तोहार मेहररुआ ना आया है का? आ है, बस पैसवा आवत ये दे, बस अउते हुए। अरे हमारे कहे के मतलब तोहार मेहररुआ पैंटवा ना धोते का तोहार? आज तबीयत थोड़ा खराब है। ले पैसवा ले, ले धो डाया पैंटवा। हाँ, हाँ, धो डार दे। ला हम डाल देते ही। कस भैया, ई केथा खातिर पैसवा लेता है? अरे उहे पार्टिये खातिर अटे यार। पार्टी खातिर? अरे तैं धीरे बोला ना, लई ले पैसवा। चुप्पे से देता है का इनसे? और का चुप्पे से लेते ही, बता दे तो जान दे, देबे नहीं करे। चला जाए दे, हमका का, हम तो हमारे बस काम से मतलब है। चला ठीक है। चला जाए? चला जाए, हाँ, चला जाए। ज्यादा नहीं, दवाइये दिया है भाई। जा दिया है, हमें का डाल देते हैं। चला हाँ यार, बहुत जोर बुखार है यार। हाँ, हाँ। वो 20 वाली, वो 70 वाली जुगाड़ करे है कि नहीं? हाँ यार, हम जान दे ओकरे बगैर पीबे नहीं करबे। बुखारवा न उतरे ओकरे बिना यार। चला, चला, चला। चला, आवा, चला जाए।